ये धरुआ नोट मांगे, अब देखाई करबा मैं दुआरे, तो का बड़का वोट हम नहीं देबा। हैया धरुआ है नोट मांगे, आवा खटियो। जिंदाबाद, जिंदाबाद। का भैया जयराम? जयराम भाई। और ठीक बा? हाँ, ठीक बा। का बात है, केस बुलाया? भैया, हम एस बुलाए हैं। केस बुलाया? जैसे कि गांव में प्रधानी आई है, प्रधानी के चुनाव, तो हम चाहत है ना, कबो खड़ा ना भाई, लड़े है ही नहीं कबो प्रधानी। और गांव वाले हमका चाहत है एक बार कि प्रधान हो जाए, तो यही लिए समझे बुझे ताईं तोका सबका बुलाए है। कम से कम तोसे सबसे राय बात लइ लेई, खड़ा होई कि ना खड़ा होई। हाँ तो भैया, हम प्रधानी अबकी सोचत है, प्रधानी लड़ी लेई। हाँ। और गांव वाले के विचार इहे बाटे कि हाँ खड़ा होई, सब कहतउ है। तो तोहार सबके विचार का बाटे? खड़ा हो, पूरा फुल सपोर्ट रहे। पूरा सपोर्ट रहे ना? पूरा सपोर्ट रहे, हम कहत है दुइ चार मनई और बटोरब। तो दाड़ी भाई, तू का कहत है? अरे, गाँव वाले सबसे मिले आया ना? हाँ, मिला है, तबे तो बुलाए है, तू सब तो गाँव के हया। हाँ, गाँव का है, लेकिन मीटिंग किए रहे ना। हाँ, मीटिंग के ही, मारे तोहरा सबके बुलाए है, समझ ले। तो गाँव वाले बहुत औसन मनई होत हैं भैया। चला, ठीक बाटे। हाँ, हाँ, करिए। तोहार सबके सपोर्ट बा, तो हम अबकी चुनाव लड़ब। अरे, हम तो भाई, चलो, हम तो आ रही था ना। ठीक बा। लड़त है, ठीक बा। हाँ। लेकिन एकाध चेला चापर लियाए रहा, जौने में दरुइयो बांटे के पड़े। चेला चापर लियाए है, यही मारे त इनका बुलाए है। अच्छा। यही मारे इनका बुलाए है। ये चेला है? हाँ, ये जैसे ये, चेला है, जैसे, प्लस जब हो ये, जब जैसे बन जाई है। ये रुपया पैसा, दारू बटिहे, ठीक बा? ओकरी बाद जब जीत जा, प्रधान हो जा, तो इनका हम मुंशी बनाए लेब आपन, हमरे साथे रही हमेशा लिखा पढ़ी में। वह जो नरेगा खटाउतन ना है, हाँ। मेट, मेट। हाँ। अच्छा, तो अच्छा। मेट बनी है। ऐसन बा, कल ना परसों पर्चा दाखिला है, परसों पर्चा दाखिला है, और साथ, और का साथे चले के पड़े। अच्छा। हमरे साथे चला, पर्चा दाखिला करब, ओकरी बाद तब प्रचार कइल जाए गाँव में। राम भाई पूरा दिल से सपोर्ट रहे तो। ठीक, ठीक, चल जाए तब। सपोर्ट रहे, ठीक, लेकिन पैसो वैसो देहे रहा, देत रहा कुल मिला के पैसा, ना। पूरा पैसा, दारू, मुर्गी, मुर्गा, सब राजू रात कइ देब गाँव में। हाँ, ठीक बा। हाँ। देखिए, हमरे खिलाफ के लड़त है कि हम देखे चाहे के आवत बा मैदान तो में। पता लग जाए। अबहीं तो पहले हम ही है ना। हाँ, पहले तो ही है। ठीक बा। चला। चला, चल जाए। चलो। जानते हैं? हाँ, जानते हैं। हरकेश, बोलो। माथे मुखरमा खड़ा कराइ दिए। हाँ। ठीक बा? हाँ। मुखरमा खड़ा कराइ दिए। रुक, बताओ थे। ओका खड़ा कराइ दिए। अब चल देख, गाँव में और केहू खड़ा कराई। जौन पैसवा धरे बा ऊ, ओहू खर्च कराई और जौन गाँव में ओहू खर्च कराई। और का? मतलब चारों ओर से लुटवाइए हैं। और पगला जी, इलेक्शन में और का होत है? वह हरस खा, या हरस खा। जानते हैं? हाँ। ये सुनील बाबू, तू खड़ा करवइया रहे हो का? चलो, वही खड़ा कराई देवल जाए। दमदार पार्टी है, पैसा कौड़ी देंगे। दमदार, हाँ। ओकरे पास ना। उहे कहा थे, दमदार पार्टी है, चला है। चला। मुखराम खड़ा है और सुनील खड़ा कराई दे। चलो, चला। चलो उनके घर उनके घर चला। चला भाई, देखा, बताई सुनील का। अरे, दमदार पार्टी है। हेलो। हाँ। का हो? हाँ, ठीक बा, काम हो यार। का भैया सुनील? ठीक बा। जयराम। जयराम। का हाल बा भैया? बैठा, बैठा। ठीक भैया, रखा हो। दो तीन जना बतलाए ले। और बतावा, का हाल चाल बा? और बढ़िया बा। और सुनील, ठीक ठाक बा भैया। और तो कैसे चलत गया? अरे राजू, इसे गाँव घूमत रहे। अच्छा। वो कहे जाए, देखिए सुनील घर आए हैं। नहीं, बड़ा निक किए चला है भैया। इतना आया। हाँ? ये? इलेक्शन के माहौल चल। जा राजू, ये क्या बात? क्या मारा? भगवान कसम खाते न जीता, ये बताया तो। अच्छा बताओ, तुम्हें कौन दिक्कत? दिक्कत ना है, सपोर्ट रहेगा। विश्वास ना है, हम जीता दे। ओ, जय राजू। हाँ भाई ने। हाँ, माहौल बना ना। और क्या? ये पार्टी में के खड़ा बा? सुना, क्यों खड़ा बा, बताओ भाई। अगर लड़बा, वो मुखरमो देखना है। हाँ, वो लड़ा था। तू खड़ा बा, तब हम लड़ब, तब हम खड़ा हो जाए। बता, पहले भी बताओ। मुखरा लड़ी पर तो सामने जीत पाई हो? ना है राजू, अरे राजू, तुरंत हम खड़ा हो। सुना, एक काम करा, हाँ। तू खड़ा हो। अरे खड़ा होइए, उनके विरोध, हम विरोधी खड़ा पाए ना। तोहका जीता नहीं, मसीह उखड़वा के फेंक दे। वाह भाई, वाह भाई, से चाहते हैं। लेकिन कटाई ना चाहिए। नहीं रे, प्रमोद भाई। ये वोट में कटे तो हार यार भैया। तू तोहरे लगे आए जरूर, हाँ। लेकिन गर है ना, पूरा गाँव प्रचार कर दे। हमके मैं सुनील लड़त, सुनील लड़त, सुनील लड़त। अच्छा, तो लेने क्या है? ये मुकराम के लगे ना आ गए। हाँ ही राजू। जैसे हमके हम सब पता देखा। पाए। अच्छा, ये। हम सब प्लान बनाए हाँ। कि हो, हम कहे चला हो हरकेश, सुनील खड़ा करा रहा, कम से कम जीत जाए, बस कुछ हमारे सब करबे के अरे, बिल्कुल। भाई, हमार जीते में हमरा सब दबदबा रहे। हाँ। कॉलोनी पास कराई देगा। तू खड़ा हो भाई। चल, तल्ला मकान बनवाए। पूरा खुला, पूरा खुला करवाई सिंह करब राजू। पक्का? हाँ, पक्का बा। हो गया बा ना। हाँ। तो जैसे हम सब फुल एकदम जब का बस, बस, वही चाहत है। आराम के जीते जिंदी है। अरे बिल्कुल ना। हाँ। चाहे जवन ताकत रहे, ताकत लगा दे, खड़ा हो जा, खड़ा हो जा। खड़ा हो। ठीक, ठीक भैया, खड़ा हो। फालतू ठीक बा। अरे हम एकदम ठीक। सुनील भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भाई, खड़ा, खड़ा। एकदम बस, बस। ठीक, ठीक, ठीक भैया। प्रमोद भैया, ठीक, खड़ा। हरकेश, चला, चला देखी तो। राजू, अब की तू जीत के रहबा। ठीक है, चल, चल, प्रचार। ये कहो था, सही कहा था, झूठ कहा था, वहरन मिले हो, यहरन मिले हो, लेकिन बहरहाल कौनो बात नहीं, का हम ओकरा से कमजोर थोड़ी है। लड़ब और लड़ाई जीते के बाद ना केहू कुछ नहीं देब, कुल आपन पहले बनाई, घूर उर आपन पक्का करवाई ले। चला देखी, गाँव जाई, देखी का माहौल सही है, झूठ है। हाँ भैया, राम। जय श्री राम। बस, तोहरे सबके लगे आते ही रहे हम। हमरे सबके लगे? अरे, निशानवा मिल गई ना? हाँ, का मिले? छाता। अरे वाह, छाता निशान। बहुत बढ़िया काम है। छाता निशान। धूप न लागे, छाता। धूप न लागे। और पूरा गांव चला सपोर्ट करा और प्रचार करा। सपोर्ट का, एक एक छाता बांट दिया। छाता, छाता भाई, यही है। दबा दब। अब यहू मिले। अब लेकिन कटक ना ये सपोर्ट बल भी। अरे राजू, साथे है, हाँ। साथे है, छाता निशान, छाता निशान है मार। चुनाव निशान खटिया मिले बा, चलत है पूरा गाँव बताए देब कि हमार चुनाव निशान खटिया या, हमार चुनाव निशान खटिया, चलत है। कहो हरकेश। हाँ, बोला। कहो राजू, इनका खड़ा कराई दिए। उनका देखत है, फूले पचकत है। अब इनके निशान छाता हो। आई, एकवा कहाँ बा? चला, उस में जे के प्रधान हो। चला, देख जा। चल, देखी तो। देख ले रहो का। चला, देखियो रहो का रहता। ऐसन प्लान पे है ना, सब प्रधानी भूल जाइए, लड़ाई लड़ाबे छोड़ देंगे। पेला, बरोबर पेला है। हाँ? सारे ऐसे हवाई की हैं। पेला। ऐसे माने कैसे हम पेला? कहते हमरे कहे चलबा हरकेश, हम कहते सब जिंदगी में इलेक्शन ना लड़ी हैं। पक्का? पक्का ना लड़ी हैं। बरोबर पेला। बर्बादी कर दी। चला राजू। घर दुआर कुछ बेच देंगे। सारे सबका दारू चूस जाए और दुकान धले हो हम। हाँ। हाँ। हरकेश। चला देखिए कहीं प्रधानवा से मिल जाए यार। ओ प्रमोद, तू राजू निहुरे ही रहा बा, कुछ तू कहा बा? अरे राजू चला पहले मिली देखी का खाली लैले बगले हो जाते न हो ये। चलाक नहीं है। काम ही है। हाँ, रिक्शा हम सब ले बगले तू हो। हाँ। हो, आ गए। अरे, का भाई प्रधान? जय राम, जय राम, जय राम। आओ। और ठीक बा? भैया। हाय, राय भाई, बहुत फंस गया। अरे भैया, ऐसन बा। हाँ। आज करे हम पर्चा दाखिला करे। बहुत अच्छा। और भाई, हमार चुनाव निशान खटिया। खटिया? खटिया पाए। तेरी की। अरे राजू, तो नंबर, राजू, खटिया ऐसन चीज होय, बगैर खटिया केहू रही ना। केहू ना रह सकत। चुनाव निशान हमार खटिया है। और ऐसन मतलब प्रचार करत जा हमरे साथे। हाँ। राजू, दारू, शराब, मुर्गा, मुर्गी कमी ना करब यार, खाए पिए रहब, लेकिन प्रचार करा खूब। पहले यार साझा चले के एक शीशी हमर से दे, पियावा भाई। राजू, प्रधान है। अच्छा, ये बतावा। बिने पिए बोली नहीं के भाई, प्रचार हम कहीं नहीं पाए। सुन, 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 सुना। हाँ, दारू ये पियाई करी है, इनके नारा लगा, प्रधान भैया जिंदाबाद। नारा लगा दे, प्रधान भैया जिंदाबाद, प्रधान भैया जिंदाबाद। गाँव को ये बोला ना, चला गाँव जाने, जा रहे हैं। सुना, सुना, सुना। बहुत सही भैया। आज से तोहरे सब प्रचार शुरू कइ जा। हाँ। अरे भैया, मुँह मुँह बोला है। श्री निशानवा जाने के रहा है। हाँ। चुनाव निशान खटिया। आज से शुरू कइ जा। बस। नहीं, नहीं, होए। अब वही 15 दिन बाटे वोट पड़े के। 15 दिन। राजू, तू जीता है हो। 15 दिन में आज बटोर लेब गाँव में पूरा। जीता है राजू, बस। तो डिब्बों में सबसे तगड़ा वोट पड़े डिब्बों में। बस, ऐसे आशीर्वाद, सबके आशीर्वाद। बस, सही शेर प्रधान। मुखराम भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब चला। अब चला। अब प्रचार तो लग जाएगा। शुरू कर दे। चला। जानते हैं? हाँ, बोला, बोला। ये इतना खुश सब मुखराम हो रहा है, ये बड़ी में आई रही। उनके डटका तो भवा तो। इन्हें? उनका ना पता उंगली में मान रही है। उनके खटिए टूटे। पहले सुन। अब सुनील कहे कि सुनील लड़ावा। सुनील पास पैसा बा। हाँ। इनके लगे का हे, अब जा ठीक मान सही, हम तू तीन जने ठीक। कौन बात? देखा क्यों लीक ना हो चाहे बात। लीक ना हो। ना भैया जानते हैं, जिंदगी भर मुखराम बहन तो, सुनील बहन तो, कहीं ना शायद दलाल हैं। आप दलाल हैं। सही भाई, हाँ भैया। पहले हाथ पे हाथ धरा भाई, वादा करा, क्योंकि बात पता ना लगे चाहिए। कुछ ना, लेकिन अब चला। मुखराम तो मिल गए, जैसे चिड़िया गुलाम एकदम हंसा रही है, देखा जैसे तई कूद रहा था। अरे जान गद्दी बैठ गए हैं। हाँ, बस। हाँ, नरेगा में खटवाइए, माने पता लागे। सुना, सुना, अब इन्हें दोनों प्रधानन के ना प्रधान प्रधान कह के और का? अब और पेला। हाँ, पेला, चला। रुपया खर्च कराइबे तब मजा आए। यही तुम्हारी हम बोले कि हमें यहाँ शराब चाहिए भाई। शराबिये, शराबिये रहे। तब घर दुआर कुल बेचवा दे, हम सब ऐश करब, जमा कर लेवा जाए। चला। चला, चला, देखी तो बताए। प्रधान भैया। बढ़िया से कन्वेंसिंग करा, वोट मांगा। हाँ। जवन कहबा तवन मिले यार। चार चक्का से घुमाई, दुई तल्ला, तीन तल्ला वाला मकान बनवाई, घर दुआर बनवाई। अरे नारा लगावा करा यार। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। लेकिन देखा, हाँ भैया। आराम से और प्रेम से वोट, गोड़े मूड़े गिर जाए आराम से। गोड़े मूड़े गिर वोट ले गया था। भैया जौन है, ओका मना ले भाई, जान, जान, बस। अब जा खास ज्यादा मेहरारुअन के, मेहरारुअन को वोट ज्यादा चाहिए। भाई, हम चाहे जेकरे गोड़ गिरब, अगर गोड़ एक मने गोड़े गिरे, हमें एक सीसी चाहिए। दो ही सीसी ले। हाँ, हमें चाहिए नहीं। बिने सीसी के हम चले वाला ना है, बात बताई। अरे राजू, ब्रांडी दे तो का? ब्रांडी ना, हमें पावर हाउस चाहिए बस। Power house? बिने पावर हाउस पिया, मैंने आवा। हे, तू यहीं बैठा है घर में? हाँ, सुनील भैया आए हैं, जौन प्रधानिया पे खड़ा है। वो जी का लड़ाई रहे हाँ, हाँ, नहीं आए, जान निक बतियात आइल है। जीत वो जे पता लग, हमारे सबके घरे दुआर बनवाए दे। और का? चला, हम चलत है, अगवा तू चला, पछवा हम चलत है। चल देखी तो के जान कॉलोनी दे दे लड़ाई और का, चला, ढंग से बतियाए ले अपने हिसाब से। कहाँ गए जी? ये देखे ही अगवा है। अरे, हाँ, नमस्ते भैया। अरे, नमस्ते, नमस्ते भैया। अरे। और ठीक बाटू? हाँ भैया, ठीक है। ठीक बाटा वाले। एकदम ठीक बाटू, देखिन भाई, अरे, राजू है, दाढ़ी पीछे लो। जाने? ना, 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 ना। अरे, जाने? बहुत देखा, देखा, हमार निशान छाता है, भाभी, छाता निशान है हमार। ठीक भैया, निशान जैसे छतवा छा दे ना, वैसे हम छात कह दे भरे। अरे, वही पूरा बनवाई, मारत मकान है भैया हो। कम से कम तू रावत कॉलोनी फॉलोनी दे देबा, नाली उली बनवा देबा। लैट्रिन बाथरूम एकदम टाइल पत्थर एकदम। अच्छा भैया, हम सब तोहका जिताए देबे। निकल देखत है हमार खपड़ाइल घर बा, निकल हमार घर बनवाए दे। तुरंत पागल है, बनवा दे। महल बने, टेंशन जिला महल बने। साथ दे जा, जा बस हम। खाली जीत जाए, फिर बाद कुल अपने हो। एक बात जान ला, दोनों जन जान ला। का टेंशन ले? मुखराम का ना जीते के चाही। हाँ भैया, का ध्यान दिया। अगर मुखराम जीत जाइए, जान लो, तहस नहस कर देंगे। कुछ नहीं जानते हैं। होने वाला नहीं है। अरे भैया, हमें सबके बती के विश्वास नहीं तो है। विश्वास बा, ये तो चुप रहा बे कि नहीं? पहले शांत रहो, हम बतियात है। बतियाए ला। जानते हैं, ये भैया चार किन्नू मुन्नू है यार। भौजी जीता। उनका पढ़ाई लिखाई यार, भाई, मड़ई माटी भाई, मुन्नू है भैया, चार लड़कियां। अब तो प्राइमरी में पढ़ावत है, वैसे ही यार भैया, हम जहाँ तक कोशिश करब, अपने यहाँ से एक नाली, बढ़िया सड़क और बढ़िया से घर मकान सब कुछ। यहाँ तो राशन कार्ड नाम बात है कि नहीं? हमार ना मलकिनी एक बार। तो ना बढ़े ना, ना भाई? ना, तुरंत बढ़वाई हम, तुरंत बढ़वाई। सप्लाई इंस्पेक्टर की बात करत हूँ। बिहान काटी पुरावा, बिहान काटी पुरावा, कुल काम हो जाए। अच्छा, चलते हैं, चलते हैं, चल। हम सब चली, अब चल। अरे नहीं, चल, चल। भाभी चलते, देखो, ध्यान दे। चल भाई, ठीक है, चल भाई। भौजी। अरे के देखे रहे अच्छी अरे देखा हम, देखा का राम भैया का क्या पहचान? जूता, चप्पल, लाठी, निशान। राम भैया का क्या पहचान? राम भैया का क्या पहचान? का ई कहा था ये? अरे प्रधान जी, कहा नारा लगावत रहे। नारा लगावत है तो का सुनात बा? अरे हम कुछ दूसर समझत रहे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। चल, हाँ, ठीक, ठीक। पहले निहाल, जिन करा। अच्छा, ठीक, ठीक, हम समझे दूसर कुछ कहा था तो मैंने, हाँ, ठीक, चला। मुकराम भैया का क्या पहचान? जूता, चप्पल, लाठी, निशान। मुकराम भैया जिंदाबाद। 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 अरे, अब तो ना चुप रह बे, हमका पहले बुलाई। जी, हाँ, प्रधान जी। देखा क्यों बात कर रहे हैं? प्रधान जी, देख, घर में के बा? हाँ, देख ले, देख ले। ए भौजी, अरे भैया, केहू बा? कहाँ भैया मुखराम? और का हाल चाल बा? और ठीक भैया। अरे राजू। अरे राज भैया, का बताई, हमहू अब की सोचे प्रधानी लड़ी ले। सही बा, प्रधानी लड़ा है, ठीक बा। और सब कहे लागन कि तुहू लड़ जा, तुहू लड़ जा। नंबर एक काम। लेकिन देखा, भुलाया जिन। ना, बिल्कुल ना, ई होइ ना सकत। काहे से? भैया, हमार ओरिजिनल प्रधान नहीं है। ओरिजिनल ठीक बा, हर के सुना। जैसे कहा थे तुम्हें ना वो, आज वोट मांगे ना, हाँ। कहा थे ना, हाँ। तो भूल गया बस, फिर जान ले जा। राजू, भूलब ना राजू, एक एक जुबान जिभिये पे लिखा कर तो हमरे प्रधान के। अच्छा भाई, अच्छा भौजी कहाँ? भौजी बुलाओ, उन्हों बताई दे अपन निशानवा उशानवा, कम से कम जाने रहिए ना, पता लाग, जनते है, कौनो दूसरे पे मार दे मोहर। ना, तो भौजी पढ़ी लिखी बा यार। अच्छा, बुलावा तो भौजी, भौजी बुलावा। कहाँ गए रे? निशानवा दिखाई दे। निशानवा बताई दे। हाँ। प्रधान है, प्रधान। प्रधान आए, कौन प्रधान और आए? ये देखो, मुकराम प्रधान आए हैं, राजू अपने ही एक प्रधान नहीं है। पता बतिया हम आवत है। हे भौजी। हाँ भैया। अबकी हम चुनाव लड़त हई, पहली बार तोहरे गांव से खड़ा हई। चला भैया, खड़ा है तो वोटवा देबे। काहे से हमार गांव दू तीन गांव छोड़ के हमार गांव है, लेकिन वही प्रधानिया में आवत है। ये हमारा अबकी पहली बार खड़ा है भौजी, अबकी हमका जिताऊ। जिताए भैया, लेकिन निशानवा तो बताए देबा, कौन निशानवा तोहार है? भौजी, हम निशानवा बतावत है, हमार चुनाव निशान पूछत रहो है। हाँ भैया, तोहार चुनाव निशान पूछत रहे। हमार चुनाव निशान खटिया है। अच्छा, खटिया है? हाँ, अब की बार भौजी वही खटियो के देहू। अरे खटियो नहीं आवत तो हम खटियो दे दे, अब। अरे खटिया वोट मांगे आए हैं। हैया धरू आए हैं वोट मांगे, अब देखाई सब हमें दुआरे। तो का बड़का वोट हम नहीं देबा। हैया धरू आए हैं वोट मांगे, आवा खटिया। चलो भैया। अरे भैया। सुनील भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। सुनील भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। भाई ये देखे रहे। जिंदाबाद, जिंदाबाद। सुनील भैया। मुर्दाबाद, मुर्दाबाद। सुनील भैया। मुर्दाबाद, मुर्दाबाद। सुनील भैया। मुर्दाबाद, मुर्दाबाद। ई का रे, मतलब चला गए का? नहीं यार, जिंदाबाद, जिंदाबाद का है। जिंदाबाद का है। हाँ भैया। तो कम सुन पाए हैं। कम ना, साफ करवा ले, प्रधानी में बहिरे हो जाबा। अच्छा ना भाई, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। सुनील भैया। बस, बस, बस भाई, बस। बस। रुक जा। अब बुलाए ले घरे में। के बा हो? ए भौजी। निकरत हैं क्यों? किस निकरत ना है। भौजी हो। अरे, आवा। रुका, आवा। कहाँ गए भौजी? भैया। अरे, प्रधान जी आए हैं। आवा, आवा, भौजी, आवा। प्रधान है नहीं आए? पा लागी। खुश रहा भैया। आ देखा, अबकी हम लड़त है। का लड़त है? प्रधानी, प्रधानी। हम तो कही भैया दूसर कुछ लड़त है। प्रधानी लड़त है। और हमार चुनाव निशान छाता। छाता, छाता, छाता। ना, छाता है, जैसे खोले छान देत ना, जैसे थोड़ा छान छान दे, छान दे। और बढ़िया से दबाए कोट हम दे छाता पे। जानो, छाता डंडी कुंडी टूट जाए इतना उठ कर। हाँ, और पेटी एकदम भारी जाए। ओकरे बाद जितावा हमें, और तोहरे सबका बढ़िया से घर दुआर, कॉलोनी, लैट्रिन बाथरूम कुल बनवाए देब। और देखू, हमरे एंट्री में मुखराम लड़त हैं। ठीक है बाबूजी? तो अबकी जितावा। जितावा हमें सब। ठीक प्रधान भाई, ऐसन बात नहीं है। दाड़ी भैया। अरे, अरे, जवन छनियर बना, ये छनियर हट जाए। अगर इनका प्रधान बनाए दो ना, अबकी देख लो ना, कॉलोनी अगर आई जाए तो बताओ, गारंटी लेते हैं हमसे। अरे, छतवा तो पाइबो, वैसे ना सपोर्ट करो, अबकी छनियर छनियर ना रह जाए। हाँ भैया। अब जानता हूँ, ये छनिये तार ना रहे, अबकी एक छनिये दो तल्ला बनवा दे प्रधान में। अरे भैया, छनिये मार दो तल्ला हो जाए। और का? या है, वोट मांगे के बिगड़ाओ या छनिये दो तल्ला करबा, पक्का दो तल्ला बनवा जाए। अरे तो प्रधान कहाँ से वोटवा तो मिले राजू? अच्छा, ये सही है। हाँ, पढ़ाई में तो कहाँ से मिले? नहीं, ठीक बा। नहीं। लेकिन देखो, हमरे इनके मुखराम खड़ा है। मुखराम के खाता ना खुले चाहिए। चारों ओर गांव से आवत है ने, केहू उनके सुनवाई कहाँ ना, उनका हवा बियार ना पता लागत, खाली उसे खड़ा हन, टहरा था ना वैसे। लेकिन भौजी दिहू छतवई। हाँ, जहाँ जहाँ हम सब आए ना, एकदम बहुत एकदम पूरा। अरे छतवा भियान बंटवाए, जब जैसे बकरिया चरावे जात हो ना, तो बकरिया चरावे जात हो। हाँ, छाता में काम दे। अच्छा, सबका घर में सबका एक एक देवे? हाँ, सबका, सब, टोटल। सब शामिल जाए। नन्ना मुन्ना सबका मिले। अच्छा, तब आगे दे सब चलिए और घर देखे। जा भाई, मिले कि नहीं? मिले, मिले, काहे ना मिले? मिले। नहीं, राजू। उन्हों तो ये। हाँ, दीदी। अरे राजू, वोटवा यार भैया पूछत है, वो दई है। अरे वोटा लिस्ट में नाम हो, वोटवा तब दे है ना, इसका कहते हो दे। अरे राजू, उन्हें पूछत है। मरबा सत्यानाश के देव हमार वोट। नहीं यार, उनसे भैया पूछत है, वोटवा ना चार घरे से कह देबा हम तो। चीन्हत ना के है वो। अरे क्यों हो? अरे यार, मेहमान हो, मेहमान है? हाँ, हमार बहिन है। अरे मेरे राम हो। अच्छा, ए प्रधान, ए बिगाड़ दे है तो। नहीं, नहीं, चला ना, भौजी, बुरा जिन मान को सब बात। देहू। चला। ठीक बा? चल चला, भाई। ठीक है, हाँ। चला। देहू चाहे जैसे देहू, लेकिन नोटवा। दीदी, उनका सन प्रधान लड़तन के छिनराई करत हैं। अरे बहिनी, उन्हन छिनराई होई है, देखत ना हो कैसे आए रहे हैं, वोट मांगता है कि घरे घरे घूम घूम छिनराई करता है। मुक्कू भैया, मुक्कू भैया, मुक्कू भैया, मुक्कू भैया। ये सरवा इतना पियाए दे, का बताई, प्रधानवा वोट ले। तोहन के का बाबा? अरे प्रधान जी, वही जौन दे दिए एक एक घोंट ना, ओटवा लेब। अरे तोहन हमार ओटवा खराब करे चलता है, जौन बा हमार ओट बनवे चलता है। नहीं, नहीं, प्रधान जी, चला, चला, ओटवा ले लेते हैं। ए, कायदे से चलत जा तब ना, कायदे से चला। हाँ। हाँ, चला कायदे से। मुक्कू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। मुक्कू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे तो ना बोलते रे कुछ। जिंदाबाद। मुकराम भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बाबूजी। जिंदाबाद। केउ बा? बाबूजी हम हई। के हा भैया, तोहका चिन्हत नाई है। भौजी, हम अगले गाँव के हई, हमहू प्रधानी लड़त हई। अरे, मुखराम भैया हैं। हाँ, अबकी पहली बार लड़त हई। ना हो, लेकिन हम जानित नाई के हैं। लेकिन जान ले। भौजी, हम प्रधानी लड़त हई अबकी पहली बार तोहरे गाँव से, अबकी हमका जितावा, ठीक बा? कौन निशान है भैया? हमार चुनाव निशान खटिया है भौजी, तो वही खटिया निशान पे वोट दिहू, ठीक बा? वोटवो वही डालू। और अच्छा, ई बतावा, तोरे मनसेधू दारू उरू पियत है? नाही भैया, नाही पीते। ना पीते? नाही। सिखाई देब। ये का कहत है तू? सही कहत है भौजी, आजकल उहे चलत बा। अच्छा, गांजा उंजा पियत है? नाही भैया। अच्छा भौजी, ई बतावा, तोहरे मनसेधू, मतलब, जैसे गाँव में इधर उधर लौंडियाबाजी छिनरापन करत हन कि ना करते? अरे भैया, नाही, कुल नाही करते हो। ना करते? नाही। हमहू सिखाई देब। अरे का दारू तो छिनराई करैया, यहाँ अरे भौजी, एक ठे हमारी तरफ से, बहुत सार छिनराई करते। कहो। हाँ? कौने क ओटवा दई जाए? ओटवा जान थके का कौने प्रधान के देबा, बतावा। हमका तो लागत बा ना। हाँ। ओटवा जवन छत वाला उ जाई बेकार मनई लागत बा। उ डरपोक हो। डरपोक ढील। आ जवन ई खटिवा वाला बा। हे, वो जो छिनरहवा आए रहा ओटवा मांगे, उ हाँ, का? हाँ, हाँ। तगड़ा बा, तगड़ा बा। तगड़ा बा उ। अरे, जिताए देबा त और छिनराई बुतो उतारू हो जाए। छिनराई ना हो। कमवा त करे। पावर कमवा त करे। कमवा त करे उ। छिनारा के ना करत बा? दुनिया हो जाए सब छिनरा बा। हम वही ना हुए। मतलब इसी बात कहत है, लेकिन दा ओटवा वही के। अरे थोड़ा सीधा साधा हमरे से मिले जुले वाला। और जवन एक मिली शेरवानी पहिन टहरत बा। चश्मा लगाए का? हाँ, हाँ। अरे उ सार बड़मनाई बने के कोशिश ज्यादा करत है। हमें लागत, हमें तो ओकर रउआ बराबर न समझे। हमें तो चश्मा हमें सही लागत रहा, ओकर नीयत वो सही हमें लागत रहा। अरे छोड़ ओका। जा तो चला, चला, लेके जा, लेकिन नहीं, नहीं, जहाँ तोहरे से देबो, वही हमहू देबे। अब उहे जवन कहत है, चला जवन उ एक ठी बा ना, एको वाला जवन आए रहा, खटियो वाला। हाँ। देखा, एक चीज बताई ना, निक मनई बा, हम जाए तो ओका ढेर दिन से, हम एक चीज शराबो दे रहा, पियो है मौके पे। तो शीशी पे चलत है। शीशी पे ना, जैसे बात कहत ही, उ, मतलब ठीक आदमी बा, और दे ले आज बू। कुल मिला जुला के राजू, वही अच्छा, एक काम करा जा, जब सब ओनही के दिया, जब खटियो तो हमहू खटियो दे दे। हाँ, सब खटियो, सब खटियो दा, दनादन। चल ठीक, सब खटियो दे जाए। खटियो दा हो, चला हो, सही होई, खटियो दा जिताओ। चला खटियो दा। गिनती चालू हो गई है। गिनती की शुरुआत हो चुकी है। मुखराम भाई वार्ड नंबर 1 से 201 वोटों से आगे चल रहे हैं। वार्ड नंबर 1 से सुनील जी 300 वोट से मुखराम से आगे चल रहे हैं। मुखराम भाई सुनील से 100 वोट से और आगे निकल चुके हैं। वार्ड नंबर 2 से सुनील भाई 200 वोट से आगे चल रहे हैं मुखराम से। लास्ट वार्ड नंबर 7 से लास्ट पेटी खुल चुकी है, जिससे लगता है कि अब पक्ष जीत चुका है। कौन भैया सबसे आगे जा रहे हैं? मुखराम भाई जीत चुके हैं सबसे ज्यादा वोटों से। राम भाई। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। राम भाई। जिंदाबाद, जिंदाबाद। राम भैया। राम भैया, अब तो प्रधान हो गया ना। अरे प्रधान हो। जिंदाबाद। राम भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। दाढ़ी के देन हो जो तू प्रधान हो गया। और का? ई भैया के दाढ़ी है, हम दाढ़ी ओढ़ी के ना जाने। गड़बड़ हम चुन ले का? ई तो का बोल अरे भैया, ई बहुत दल बदलू हो का? ए, तोहार घर गाँव है? भुलाए गए, रात दिन, रात दिन तोरे साथे हम कितना कन्वर्सिंग करे, अब भुलाए गए, प्रधान होते ही ना। का हो, अपन दगलाई दिखाई दी है। प्रधान तेज चला। अच्छा, तोहार घर कहाँ हो? तू रहत हथवा? मतलब, अरे, अब चीन्हे ना। ये एकदम। हम भाई केहू जानत ना है। केहू ना जानते हैं, ठीक बा, कोनो बात। अब की लाठी से मार, लाठी के गाड़िया में डार दे तोरे। चला हो, चला। हम केहू जानत ना है, जा, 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 जा। कौनो सारे देखातो ना है। अच्छा हाँ, कौनो हम आपको उधर लेके चलते हैं।